हे अम्मा। का भा पतोहू? चाय पानी पी चुकू तो एक ठे बात कहत रहे। हाँ कहा, आज बड़े सबेरे चाय पियाई दे हऊ, तब ओकरे बदले सोचत हऊ अम्मा से कुछ लई लेई। इनकर त और हरदम जरतई रहत ह मोटका का। ई जिन सोचू तिजोरी क चाभी दे देबै, इतने आसानी से ना दे देबै चाभी। अरे नाहीं, ओका बिदा हम नून तेल नाहीं लगावे आई है, उ कहत रहा हमरे नैहरे में शादी परी बा है, तो चल तू रची साड़ी ओड़ी खरीद लेइत। त नैहरे शादी पड़ी बा त तू न जाबू त शादी न होए? काहे अम्मा, बहिन बिटिया है, हम का बोलाए बा है हमार माई, काहे न जाबै? का करे जाबू? देखत हऊ वैसे इतना काम फैला बा, धान काट के लइके आके दुआरे गाँजे है, कुल पीटे पाटे के परा बा। अब तो कूदी हऊ शादी में जाए बिने। काट देहे, ढोई देहे, अब काउ कइ देई, आई त पीटब। हाँ। सगा लगा का शादी हवे त जाब न का? अब शादी त है 27 के ना, भैंस का कूदी है। त का भवा 27 के हउ त? अबहीं जाए का करबे, 10 दिन पहिले से? 10 दिन पहिले से नाहीं अम्मा, अबहीं दिन बीता जाता, कुछ पता ही नहीं चले। चला धोती कपड़ा खरीद लेई, झपिया उपिया खरीद लेई। अब आज 18 तारीख होइ गवा है, कवन जरूरी बा? अबहीं 22, 22, 23 तारीख ला चलू आपन, आ हमहू चलब संगे संगे। नाहीं अम्मा, आजै चला। आजै का करे जाबू? काहे नाहीं? आजै चला, आजै चला। नैहरे कुछ परि जाए, बुढ़ा गए हैं, तब कूदी रही हैं। इनका भाई भौजाई पूछबो नाहीं करतन तब। का वो हरिये मुँह कई कई बोलत है, गरियावत नाहीं है बुदुर बुदुर? का करे गरियाई अम्मा, वो देखत रहे साँड़ ओर त नाहीं परा है। हाँ, आजकल देखत है वो सब जनी घास चोथ है, त एक आध पूजा, एक आध पूजा काट ले जइहीं धनवाई। धनवा त कुल कट गया, त सड़वा का खाए? धनवा त कुल दुआरे आइ गया। माई नहीं ते। इनाई कहत है नालूम परता। धनवा धनवा करे हइन। ई कहत ही, अब नैहरे तोहरे बियाह हवई, अब झपिए उझुपिए लइ जाए के पड़े, गोहूँ सोहूँ पिसाए के पिसाना लइ चले के पड़े, कि नाई? त का कहत हऊ अम्मा, न जाई क्या? त आजै कैसे होइ जाए? काहे ना हो जाए, हम हई ने, हम कई देबै। त कैसे पीस ने वो गोहुआ एक बोरा तू? गोहुआ ना पीसब ना, गेहूं ले चलब, आटा ना पीसब। अच्छा। हाँ, जाए का गोहूँ ले जाबू, कोटा कोटी तोहरे हियाँ खुदै मिलत है। गेहूँ सेहूँ जिन ले चला, अपने हियाँ मरा मरा गेहूँ बा, का गेहूँ ले चलबू? जाए दे तू। काहे ना, अम्मा, हमार माई के छुच्छे आई हन, तोहूँ चलबू ने? त उ त चलबै करब। का करब, ये हमें के बनाए खियाए? तोहइन भर बाऊ, तोहू चली जाबू, त हम ये क्या करब? अग में प्लान बनाए हन, हमहू चलब। एक काम करा ना। चलो संझल चल जाए तब। हाँ, मैं तो सही कहू है। हाँ, संझल चला निकल जाए। हाँ। आवा चली बजारे, एक लुगरी सुगरी ले ले, ज्यादा महंगा जिन लेहू, 200-250 के लेहू। कैसन लुगरी सुगरी? 1000 का साड़ी लेबे हमरे। 1000 का साड़ी में? हमरे बहिनी के शादी है, अंगना बिदा कुछ गिफ्ट लेबै, पैसा कौड़ी। अरे झपिया पे लुगरी दई जात है 200-250 का, का करबू मस्त का से 1000 का साड़ी लेके? त लड़किये बिदा त देवे के परे ना। का करे लड़किया? अरे बहिनिया, एक आध साड़ी धरे होवा, ब्लाउज ब्लाउज न सियाए होवा, तुही में से दई ना आवा। 15 साड़ी त खुदई धरे हऊ तू, हमेशा पावत हू। तू खुदई रखे हऊ, अम्मा जा तू पान लगावई। त हमार साड़ी केहू के जामे? काहे न जामे? तोहरे बिटिया के जामे और हमरे बहिनी के न जामे? हमर बिटिया जैसे लई लेथिन ना, वैसे तू सब न लई लेबू, मुँह टेढ़ कई लेबू। बिटिया के अपने जवन दई देत है, एक्को दाई में कुछ कहत नाई, लई लेत है। हाँ, आज तक खरीद के नाई दे अपने बिटिया के, उहे जौन पाव बरजौटी परजौटी उहे तो देत है। चला अम्मा, छोड़ा झगड़ा जिन करा सबेरे सबेरे। आवा चली त बजारे एक लुगरी लेके आई 250 रुपये के। लुगरी लुगरी तू काहे करे हऊ अम्मा? चल बे बुजरी के लुगरी लुगरी करबे, चल। इनका तो जबाने कंट्रोल में रहई बा, है गचर गचर गरियावत रही भाई। हाँ, लुगरी लुगरी कब का करे हइन है कोकोरियस। चला पतोहू ही होन्नट जिन फानु, हम महंगा महंगा साड़ी लेबै। कहाँ हम अम्मा होन्नट फाना, पर्सिया त लेबै नाहीं करू। अबे लग जो हम पैसवा लेहे हई, का होए पर्सिया? अब बेटवा कमाई कमाई देत है हमका 5000 महीना, उही तू सबे रोब जमावत हो कि भतार हमार देता देता। 5000 देत है, ओकरे बाद 6-7 हजार तू सब वसूल लेत हू। एक काम करा करा, तू सब अपना ही खाता में मंगाई लेवा करा, हमें पड़वरत नाइन कुछ। नाम का है कि माई के पैसा देइत है, चोरी चोरी तो तोहे सबके देता है न। तू ते और अम्मा यहाँ मुँह मोहल्ले में आके कचार, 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 कचार करत हउआ। रान पड़ोसी सुनी का कहीं, कहीं लागत बजारे जात हिन। हर दाई बजारे जात हो तब कचर कचर करत हो। अरे त बजारे जात ही त रान पड़ोसी जान जाई हम बजारे पतोहू के अपने साड़ी देवावे जात ही। और केहू देवउतै न होई, हम त अपने पतोह के हमेशा ही देवावत रही, त जानत जाए तबन गणिये सबके जरे। उ त अम्मा जानबे करथन केतने के देवावत हो, केतने के नाहीं देवावत तू। ई कुल केहू थोड़ा देखा ताटै है। यह देखा, बम्बई में ना भांडी वाली आई रही। कहत रही कि कपड़ा दइ दे, बर्तन लइ ले। अच्छा। हम उही से कपड़ा लइ लेहे, के कहे दे के, और अरे अब चिथरी होइ गया ना। तब नगद रहा। अच्छा। उ तोहरे शरीरिया में परा त सत्यानाश होइ गई साड़िया के। लोग ना दइ देथन भांडी वाली के। तो तू खरीद लेथू ना, सबकर पहिना ओढ़ा, हमई सबके पहिनावा। त का भा, केहू देखता, केहू जानता? रोज तू सब चमक चमक पहिने त उरान परोसी जरता ही होई। तो चोकर नहीं आवत, अहू अब ही भुल्लुर के बेटी, बिटिया पतोहिया बैठी हुई, सुनी त का कहीं अम्मा? न भुल्लुर के सुनही, न झुल्लुर के सुनही, चला। पैसवा कितना लेहे हऊ? लेहे हई, तोहे बताई दे, जौने वहीं जाके भैया ई देखावा, भैया ऊ देखावा। पर्स में लेहे होतिन त पर्स मांग ले, झटकुन देइत, ब्लाउज में नाय हईन। आवा अम्मा, बढ़ी आऊ तू। आवा तही, बुढ़ापा के शरीर जान तहु बतास फतास धरे बा। का देखाई? साड़ी देखावे। और काऊ देखाउबे, और काऊ बा तोहरे लगे? कैसन देखत जाबू? मीडियम रेंज में देखबू कि महंगा देखबू? सस्ता, सस्ता देखावा, 200-200 का। महंगा भैया, महंगा। पहले डिसाइड कैला कवन देखत जाबू? अम्मा राजी अच्छा कराई के चला। का करबू? देखा भैया, 500 रुपये ले आई है, उही में जौन देखाई पावा देखाई दे। चला तब 500 वाले देख ले। मारू का? का मारे है? अच्छा, पन्निया खड़खड़ा। ला, 750 रुपये का। तोहरे की नाई रोज जैसे साग भात मुरई खाई खाई मारब। आई यहू। नगद त बा, कितने कहा? 750 रुपये का। निक नाई बा, हाउ दिखावा, हाउ। ई अम्मा लाए बा। अम्मा लाई ले तू। नाही, हम ना लेबै, हमरे। जाए दे, जाए दे। एक बार दिखावा, एक। अरे बहिनी, आराम से, बड़ी मेहनत लागत चौपते में, तब तो कहबू ई हाड़ी में धरी रही, गगरी में धरी रही, यही दिखाई दी है। जहाँ जावा करा ना, जात जनवा देवा करा कि भैंसी के ओथा में से आए है, तबेला में से। भैया बड़ा निक चौपत थे, लियाई चलते इनसे सड़िए चौपत होते तब आओ। ई 850 का। हे भैया, आग लाग बा तोहरे साड़ी में, दामी में। चुप रहता है, 800 रुपये कुछ होत है। रह, हम देखावत है, ऊस महंगी बा, हम तोहसे एक सस्ती देखावत है। हम जान गए अब तू सब कैसन ले चाहत है। कैसन, कैसन ले चाहत है? ले, ले, 10,000। हे या, हे, ई निक बा। नाही, अम्मा, ई कलर निक नाई बा। ई 450 का। ले लिया तू, माटी में अपन लोटत जइही, सही बा। निक नाई बा, अम्मा, कलर ये है, देखा तो भैया तू ते और। उ 850 का हुआ, चला डिस्काउंट लगाई देब, 750 के ले लो। ई इयर पियर, जहाँ रहबू जनाई जाए कौने बिरादरी सऊ। ला, देखा। अरे त भैया तोप देबा का? देखाई पउतई ना, यह ला ला करे है। दुकानदार ऐसे लुड़ियावत हन, ऐसा तो हम लेत हन, ऐसे फेंकत हन, पूरा फैल जात है सोझई। ओइसे तोहे फेंकई चाहत रहा। हे देख पतोहिया, निक त बारे ही हऊ। कितने का भैया? उ 350 का। अरे, एतना नगद साड़ी, साड़ी ले ले, ले ले। नाही अम्मा, ना निक बा है, जौने प्राइस ज्यादा रहा है कि बढ़िया। ई ना निक बा, हे कितने का? हाँ, ला देखा। मतलब मोह भले निक रहा या ना निक रहा, साड़ी तोहे निक चाहे। अरे अम्मा, सुंदर बा है, माँ बहिनी देखे ना जाओ का? कितने का भैया? ई 650 रुपये का है, बहुत बढ़िया साड़ी है, कॉटन है और बहुत बढ़िया एकदम। 200 में लगाउबा कि नाई? देखा, ई हम कौनो गठरी लइ गाँव गाँव नाई घूमत ही। अब दुकाने पे आई हऊ, देखा फिक्स दाम है, वा देखा लिखा बाटे। देबक जाई बे कालो, तोहरे हियाँ साड़ी लइ गई रे नाई। अब उतना नाई ख्याल रहत, 72 जने आवत जात हन, ई महंग है। अरे अम्मा, तू तो और हम हला, वैसे ही हम देखावत है ना, करिया साड़ी ला देखावत है ना, करिया साड़ी ला। धर। हम ना, हम इहे लेब। उ 16,000 रुपये का। जात ही भैया, एन्हे दे दिहा इही। हे ले ले। लेतुन, हे करिया ही लेतुन 500 में। 500 के लाई। ई क्या होए? 2012 में पहिन के फेंक दे है ऐसन साड़ी हम। तब पैसा न लगइबू और सड़ियो चौचक चौचक हे चाहे लेते कहाँ 300 में देता हन, 200 लगाई देही। निक नाई बे, हम ये पियर की लेबै। हे, तोहई लाए बा, तू जैसन पहिने हो, ओसी त नगदइब। ले। हाँ, इहो निक बा। केतने का का? 350 रुपये का। गजब, आ देखा, इतने निक निक साड़ी भैया, इतने कम दाम भैया, ता दुकनिया कहाँ बा? अब तोहार से एक मुँह देख ले आई ना, तो जान गया ही कैसन तोहे सब एक चाहे। बाकी तो आज 16-16 हजार रुपये, 10-10 हजार रुपये खेया दिखावत है, एक खे ब्रांडेड साड़ी देखा, क्या कलर है इसका, ला। नाही, ओकर कलर के थलाए बा। हाँ, तो करिए काबर हइन गोर मेहरारू निक लागे उ। 7000, 8000 रुपये की साड़ी हउवे, तू थोड़ी निक लागे। अल्ला, अपने रेंज के देखा, 750 रुपये में। कुल तोहर 7.5 ही, 3.5 ही से खाई। हाँ, तोहर से एक मुँह वैसे बाटे, तो उतना ही हम देखौते ही है कि वही लाए बटबे कि ये सड़िए ही कुल। महंगो दिखाई दे, महंग देख ले। ला, 1450। हाँ, ई बढ़िया बा। अच्छा, कुली अमाउंट के आगे 50 तोहरे में लाग रहा था। 50 तो जिन दिहू, 1400 ले ले। हाँ, 1400 ले ले। ए पतोहिए ले यार, उहे लुगुरिये ले, हे निचवा कहाँ गा? हे ले चल। नहीं अम्मा, नाय निक बा ओकर। 1875 रुपये की साड़ी, गगरा छपा एकदम बढ़िया, तोहरे दुनों जने के ऊपर बढ़िया लागे। गगरा? देख ला, गगरा छपी। नाही, कृष्ण जी के ऊ है। अब तू सब मेहरारू हऊ, का मक्खन खात हन कृष्ण जी एम्मे। कृष्ण जी। देख पतोहिए, एम्मे कृष्ण जी यह डोल डोल मक्खन खात हन। ला, तोहे बिना साड़ी का राधा आ गइन तब से कृष्ण जी के देख या। कहाँ अम्मा यह करे हम? या देखा कृष्ण जी या मक्खन खात हन, एम्मे से निक्यार निक्यार, यह राधा उतई है। उन्हें खाई दे, तू जिन जुठा रहा है, ला, ला, अपना बिना साड़ी देखा। ला, 675 रुपये का। एक मिनट राधा से मिल ले दे बचवा। अबई सोचे रहे जाबई राधा रानी के लगे, जाए नाय पाए। मुर्गा खात हऊ रोज का जाबू? अच्छा पर रह तू, ई कहत ही, देखा, यह मटकी में से कृष्ण जी यह खात हन माखन, या राधा उतई है, नाख मरी ही अब इनका। दुनो जने के लव स्टोरी तब से रुक पगलई हऊ का? अम्मा बेटवा लागई। आ बेटवा लागई त का भई, उथमा पतोह लागई राधा। ये सड़िए 350 रुपये का। सुना, तब से हे या रुकमणी आई गईन, बियाह कराई बिने उनसे कृष्ण से। राधा बेचारा वो आधा ही अधूरा रह गईन। अच्छा। हाँ। तब अम्मा तू कैलू? कैसी बहिनी हम कइ लेब? हम त राम बिने, राम भगवान बिने न, जवन ऊ बैरिया काट काट के धरे रही से, हमहिन त रहे। तू रहू अम्मा? तब कौन? हाँ। कुल बैर काट काट के धरे, जवन जुठारे रहे, खूब मीठ मीठ रहा, उ जुठार जुठार धरे रहे, त राम भगवान आए के खाइ लेन, हमहिन रहे उ। अच्छा, तोहई हऊ सेबरी। तब का? हाँ। हम सेबरिन हई, अउ तू टेपरी। ना? गजब हमार तोहार जोड़ी, सेबरी पतोह टेपरी। कवन ललगियाई सड़ी है, कवन लेत ह? कुल तो छितरवाई दिहु, लेबू एक्कौ? इहे लेबै 1800 का। 1800 का कहाँ से रे? 1700 का कहे रहे, तैते अउ 100 रुपया। 1850 रुपये कह रहे, लइ ले, तोहरे बूढ़ा 1750 कहे रहे, हमरे अबे तक याद बा। ठीक बा, 1750 दे, 1750। तू 100 रुपया और बढ़ावत हूँ, मामी आई हऊ कपड़ा ले आई। 1750 ही ले आवा। तो हर मन एक दिना। 1000 रुपये में देबक न्याय। 1700 के 1 रुपये नीचे न दे पाऊ, भला ला। 1000 में देबक न्याय, हे बगल दुकान बा। 1000 रुपये में न दे पाऊ। 1000 रुपये में देख ला। नाही, न दे एक दाई देख ला। हम न दे पाऊ। एक दाई ये सोच ला। सोच ले। चल रे, चल। जा। चल, अब हाँ खुदे बोले ही, आवा, आवा, हे आवा, देखा हो। ई हमें देखा इनके ना, हे चल, ई बगल इंगे ले। आवत ही भैया तोहरा, चल, चल। अम्मा का आदत ही जानी था, हम सेबे वाले किहाँ से ले चली गए रहे, फिर देवाया ना रे। नहीं अम्मा, ई नीक बा, ये कम दाम में तो देता है। चुप, कम दाम में देता है ना। केथा लाए बा भांडी वाली, 100 रुपया में ऐसन साड़ी ले लेत हम। ई नहीं है, वे भांडी वाली नहीं है। और उड़ाई डकाई के बहुत कम करब तो 1500 रुपये लेब। 1000 में देबा कि नाई? 1000 रुपये में ना पड़े। चल अब हाँ बोलाई ही। नहीं अम्मा, तू इतना सेबे बिदा कहे रहुआ, बोलाए ना यो। आ तोहरे अबे तक याद बा सेबे बिने कहे रहे त? कहे नहीं अम्मा, खाए नहीं पाए रहे, याद ना रहे। हाँ, दे, अब हाँ बोलाई ही पक्का धर। नहीं अम्मा। ले, तब लेके आवा, कुकुरी के। हे अम्मा, हे अम्मा, पैसा। हम ना देवाई पाऊ बाई। आ, यहू पैसवा, अच्छा, हे, पैसवा। बैठा, बैठा, अच्छा लियावा, हजारों रुपये दे। देखू, देखू हर जइयऊ, तौने पे लुटावा भी ना लाग रहीन है। 10,000 रुपये दे, लिया। दे तही बेटवा 1000 रुपया। ए पतोहिया, कहतऊ हम 1000 रुपये ढेर त नाई कहि देहे। हमई लागत 800 रुपये कहे होइत ना, तबहू दइ देते ने, ढेर कहि देहे। देख आखिर आइ गया ना। हाँ, अम्मा, तू सही क्या हो, तू खरीदे उरीदे हाउ है। तब का ना, तू त घरा कुर्दिये जंगेले में नावे के परी हऊ। देखा, अब हमें बड़ा पछतावा होत रे कि कह दे तू ना। हाँ, अब का बताई, अब इनका देखा, 1000 में आइ गए ने, कह दे होई त 8 से में, 8 से में पक्का आइ जाते, नहीं से पड़वा रे। ए भैया, का? ऊ सड़िया में का कहत ही, दूसर कलर बा, रानी ओनी कलर? रानी कलर, पिंक? हाँ। हाँ, पिंक कलर एक साड़ी बा, देखा। नाही, ना राजू, पिंक, ऊ गाढ़ा पिंक, रानी कलर एकदम। नाही, वैसन साड़ी ना बा। तब जाए दे, 800 लगा के दई ना आवा तब। एक काम करा, इस बाएं दबाई ले, 800 लगा के दई ना आवा। यहाँ सिनारी के 1800 रुपये के साड़ी बाटे, हम 1000 रुपये में देहू भी न तैयार है। ई तोहरे परोसे में चिल्लात हन। हाँ, जा, जाओ नहीं कि लई ले, लई ले कर फोटो का, अगर मटका दिखाए के अगर 1000 में लई अइबू, दुई साड़ी हम देब, जा। जा, चली जे। हम कहे बोहनी कइले, यहाँ सरवा कपारे पे चढ़ा जाता है। का भगावत है, चली जाता ही ने। अरे जल्दी चली जा। चल रहे पतोहिए, चल जाना दुकान है ना, नहीं कि एक दुकान बा, बड़ा अन दुकान घमंड देहे हन है। ये माँ कह तू। देता हक न्याय 900 में। अरे तू जात हऊ बताई, बुढ़ापा हऊ अदब करत है, निकाल के वहाँ बेड सोच कई देम। हे देखा ला कैसे बोलत हन, भगवान करे इनकर दुकानदारिये जर जाए, आग लग जाए, सोलक जाए, कुल मुसई आइए, चाल ही ना आवाई। जा, कुल जा, मुसई चला इनकर जा। धोतिये काटी दे नदी के गाड़ू नहीं ते। बेटवा समान रहन अदब करत रहत बोले जातन गोजिस मरही। जौने कोखी से पैदा भवा बे ना कोखिये जर गया होए नदी के गाड़े। निबहुरा नहीं ते। हिजड़ा पैदा कई देहस का जनी केवन। कस्टमर हन, अदब करत है त कपारे पे चढ़ी जाता है। बुढ़ापा है, हम सोचे कि ले लें। सबेरे बोहनी बोहनी के टाइम बाटे, कुल मार छितरवाए दीन, अब के ले छितरवाए के फैलवाए दीन। अबे आज सारे दुई मिला आए ही ना हन, कुल हमरे कपारे मूड़े परा बाटे, कुल चौपतवाई जल्दी जल्दी, नहीं तो मैं केहू आए त कहे इतना छितरा ना है। ए बेटवा। फिर आ जाऊ तू। दइ नावा 1000 में। द लियावा 1000 रुपये द। देत ही द, तब तू पैक त करा। हाँ, ले आवा। द, ऐसे दे दे। ला। ए पतोहिया, उनकरे हिये जिन ले जाने, उनकरे हिये तौर दादा के भाव बाघ मुते हन, 1800-1800 के साड़ी देता नहीं है। जा ले ले, जा तू ले ले, कैरी बैग लगाई 20 रुपये का, कैसे ले जाबू? द, ऐसे ही। हाँ, द पैसा लियावा। जाऊ पूरे बाजारी में लू, यही साड़ी दिखाई दू, अगर पाई जाऊ तो बताऊ। आई हऊ साड़ी लइके, एक एक गिरहक आ जात है ना, पूरा दिन बनैने आवत है हम। इतना कुल चौपते चला जना खरीदाए त गई। अरे, आ ये पतोहू जना, नैहरे वाले तोरे इतना बड़वा रहन, तबउ पैसा कौड़ी देते नाई कि तोहे गांजे रही। हाँ, नंगी होई जे ना, निकाल दो साड़ी ओड़ी, जा मैक्सी पहिन ले, मैक्सी पहिन ले, नहीं लहंगा पहिन ले, नाचे। अब तो बियाहे में आई गई है ना, केहू आई बे? भतार की काटे केहू देखाता, तोहइन फाट पर 9 दिन पहिले। तो बिटिया बिटार है अम्मा, चली आए तो का भवा? अपना त अपना घेलवा में हमहू के लेहे आऊ, वहीं रही बनवाई खाए पड़ा चली आए। अब सब जनी कही है, इनका बूढ़ऊ 8 दिन पहिले ही फाट परी हैं। अरे राम राम, जना हमें नहीं लेहे आए, अपने सजी रही ना आगे आगे मोटका। पा लागी अम्मा। आ खुश रहा। गोड़ धरत है दीदी। आ रख ला, रख ला आराम से। अपना त अपना अपने बुढ़िया को लेहे आइन। चला बढ़िया बा अम्मा, तो हऊ चली आऊ। तोहार के फाट गे का? हमार कह के फाट जाए। हम कही फाट गे। का अम्मा, तू ते आउर जैसे घरे बोलत हू हमें, वैसे हमरे भौजाइयो के बोलत हू है। पानी ओनी पिए है, का लइके अउबू? काहे नाई, हमार भौजाई बहुत रगड़त हू धाई धाई सितारवा से हमरे चोकात नाई न का, यह देखा, करो ने आवत हू। हमारा कुछ चोकाई जवाब आज तेला ना ला। बहिनी, बहिन, बहिन, भाई हऊ जना, धयन है खुरचत हऊ, धयन है खुरचत हऊ। हाँ, नहीं तो। आई हऊ अपने नैहरे, यह ना गई हऊ। हाँ, तब का नाम नैहरे आई है, आराम करब अब। आराम कैसन करब? शादी विवाह में आई हऊ, चला काम धंधा करवाई ले। हाँ, देखा तोहार अम्मा लीपत हईन, जा लिपवाइल तनी से। अरे राम। अब अम्मा हईन ना, अम्मा बहुत अच्छा लिपाई आवत है। एकदम गोल गोल आई रे, जहाँ कहबू तहाँ लीप पागल हो का? उनकर शरीर ना दिखत हो, बूढ़ बुढ़ापा है, भारी शरीर बा। उन्हें कह देते जाए आटा सान कर चूल्हा पर रोटी सब्जी बनाई ना आई। ना अम्मा, हम हेल्प कराई दे भाई। हाँ, तब का। वैसे तब केहू आए ना आए बाहर, बस तोहई सभी आए हो 10 दिन पहिले के। का कहू? अब कहत है जैसे बहिन बिटिया हो, 10 दिन पहिले से आई गयो, सही बा, चाउर साउर चला बीनत जाब। ये सुनवावा, ये सुनवावा, भतार काटाऊ। राँड़ के बिटिया नहीं ते। तू काटाऊ। हाँ, तू काटाऊ। 8 दिन पहिले से पहुँच गई हैं, यही इनकर आदर सम्मान होए। हो, है उपरिया वाला घरवा में ना ही खाना बने, आ तू अम्मा मिल के ये साफ कर दे तू तनी। अउतई मान ला जानी नाय तार भौजी, कही थ ना कौनो पूछती नाय, लुगरी लइ पहुँची रहबू। बेचारा ठीक बात है ना दीदी। बहिन, आए आवा बैठा, तोहर समधिन आई हइन, तू का दुआर लीपत हऊ बहिन? बहिन त गाड़ियो से नाय बोलत हइन। हाँ, 8 दिन पहिले लियाइ के आए त का होए, के बोले? कोरी? का अम्मा? तोर महतारी देखत है, हमरे ओरी तकतउ नाय हइन। अरे त हमरे यहाँ ई नाय बट काम छोड़ के जाए पहिले उन्हीं के रोक ले ना। सब जांगर नाय चरौते। अरे पतोहू, जा पानी ओनी लइके आवा। लियावत ही पानी। आ हमई जिन पियावत, अपने ननदिये के त पियाइ दे, ढोकवासी बा। डगरे भर अम्मा ई लइले, अम्मा ऊ लइले, चटना नहीं त जा चाटा अब। जा चाय पानी बनवाओ। मिठाइयो तो नाई लिहू है, का जाई चाय पानी बनाए? 5 किलो झपिया बनवाए है लड्डू, आ तब से अलग से मिठाइयो लइले बेच देबू का? रुक, रुक, रुक। अरे राम। ले, हमेशा रेंगत रहत है हर जगह, हाँ, किरा नहीं ते। हमरे लगे जिन सोऊ। कहाँ हम तोहरे लगे सोई थे? तोहई टांग पसार के एक खटिया के ले ले तू घरे। हे देख या दुई चक्का। काहे ना रहे दुई चक्का, तोहरे तो जरा सलगा बा है तो। सबके बा दुई चक्का, एक है हमरा ही नाई ने, का करब, पतोहियन पउबई नाई किहिन। नसीबिये जराई लाए रहा हमार, पतोहियन पउतिन त रहत। समधिन कहत रहिन, दोंग एक देब, दोंग एक देब, नात नतेरुआ होइयन तबउ नाई दिहिन। चुप रहा अम्मा, नैहरे में नाई है, उहे जौन कचर, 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 कचर करबू, हमरे नैहरे आई है उ। अब पंखा वंखा नाई दई पाइन। ला पानी। झपियवा में से हमरे लड्डू खोल लेहे हो तू। अबई कहाँ झपियवा तोहर लई गए घरा में? इही बाटे, खोल के खाई ले। रहे दे पनिया। ला पिए, पिए, ढकवासी है, ला पिए। ये चुच्चे पानी। पानी हो, पता ना आँखी देखे होबू कि नाई। पिए ला पिए। आ ना पिए तो दधाई दी। ई है। बहुत छरफर बा भौजी तोर। हाँ, अम्मा। पतोह रहे त ऐसा ही छरफर, पूरा धन बचाई देही। तब का ना, त का सोचत गऊ, चला जब कमवाब लपटिया जा, कब तक बैठी रहा जाबू, अच्छा नाई लगतई। चाउर साउर बीनै खोए। चाउर नाई अम्मा, हउवे साफ करवा दे गोरुअरिया, तनी ही खाना बने। ई भतरा काटी ने 8 दिन पहिले से लियाई के आई, बिहे गण धोवाई करावई। आह, कुल उहिम गोबर सोबर अबाड़ कबाड़ गाँजब, अब चली साफ करी। बतावा समधियाने आई के हमारी इहे इज्जत बा। हम त कहे खाली समधी के मटकाउब, नैन मटक्का करब तहाँ। ये त ढोकवासिन भई हैं, चपवासी भई हैं, जैसे लागत आटई है, 4 साल से रेगिस्तान में रही हैं ने, इतना चपवासी भई हैं ने, पानी नाई आँखी देखे बा, गड़हा समझे बे, एकदम उबहे बा। इनियारा भब का तोर पेटवा रे? ठंडिया में तोरे आग लाग बा, सुखवासी है इतना। अब पिए दे तू, पैदल ही आइन लगता है। इतना सुखवासी भई हैं बहिनी, क्या बताई। तैही रम जाता है घरे, बियाह के दिन आऊ, बनाई खाई लेब हम। अम्मा, अब आई हऊ, कामे नाम सुन के भागत हऊ। यही कह रहे, अब आज बियाह बा, 8 दिन बा, खटाई मारने आवत जाबू, जाता ही ना। अरे रुक तू अम्मा, पर्सिया ले जाता ही है। रुका अम्मा। पहले दे तोर पर्स चेक करी त। कैसे ना अम्मा पर्स चेक करबो? देखी पैसा कौड़ी त ना चोराई पचराई के लेके आई है, देवी ने नहीं है रे। पैसा का का चोराई ले बुआई होए जौन 1500 अपन खर्ची खुर्चा के लिए। हाँ, लुटावे भी दलिया है। इतना लुटाबू ना त जियरा लाई ले तहार, हम किडनिया में से चोक देब चक्कू। बतावल राम का कोप होय, 50-50 के गड्डी उड़ाऊ बेताई रे। अरे, हमारे कुल उड़ाए नाम होए ना। भतार गाड़ा नहीं त नाम करिही। आ का बहिनी, तू सबे आके लड़त हौ हमरा दुआरे? चुप रहा, हम दुआरा लागेला त लुटाई। घंटा लुटाऊ, पर्स में के एक रुपया नहीं ले चाहे। हमरे बेटवा के त मारबू तू एकदम कंगाल कई देबू, तबे कहत ही काहे हमरे बेटवा कुल बरवा झरा जाता। इही बाई पकड़े रहा पर्स, छोड़ब न एको मिनट भी दे, पकड़े रही। जा तू सब काम करावा, मटर सटर छोल तू कहन जा। कहाँ मटर छोलाता है अम्मा, वही बने आलू टमाटर। आलू टमाटर कैसन दीदी? आ जैसे खाए है वैसे जानत हो का आलू टमाटर बने? तो पनीर बने। हाँ, खान है, बने तो है ये पनीर। हाँ, जा, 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 बनवाइ ले पतोहू, जा। दाल, चावल, पनीरी, भाजी, पूड़ी, कुछ जा, लइयावा, दइ दे, चीरे तब से। हाँ, तब का न दीदी, चल तो घराई में। यहीं ले आवा ना। अरे, तो दुआर में। जा, जा, ले आवा, यहीं अपन चीर ले ओसरवा में बैठ के। तब का न चीर लेबे, जा भौजी लेके आओ फ्रिजिया में से पनीर। एक मिनट, ऐसे तो चुरुकी है, ऐसे, ऐसे चुरुकी है, कैसे ना नोच ले। का रे भतरा काटी, ते गड्डी लेके आ गया, उड़ावा भी ना रे। उनकरे सबके सामने बोली नाहीं पाए। तू तो हमार बुई कम सत्यानाश कर दिया। राम, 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 कहाँ बाटा तू? ई कुल दिन देखे से पहले उठाए लइ चलता हमें तब आऊ। हाँ, तोड़ दे, तोड़ दे, मार दे, मुँह मार दे। कैसा नाम में तुम्हार चुरकी रह के नचावे लागू है? नचावे लागू करे। इतना तोरे नाई होता बा, 1 रुपये के सिक्का लुटावे चाहे, 50 पैसा के लुटावे चाहे, 50-50 का नोट उड़ाबू तू। तो का भवा, खर्ची खुर्चा भी तो लिया जना है। बेटवा के बियाह हवे, बिटिया के तो बियाह है। उड़ाए नहीं आवा, कुल उड़ाए नहीं आवा। जयमालवा अपना लुटाऊ नाम होई। हाँ, घंटा हमें ना नाम चाहे, का करब नाम लइके, कहाँ चपके नमवा? सुना, एक काम करू, ऊ जवन कहत रहे तई पाए रहे, ओथवा परतिया कहे रहे रंगाए के लेके आए, रंगाए? हैं? उहो ले ले होबू तू? नहीं ले ले होबू ना? भतार की काटी पूरा बर्बाद कइ दे, हमें सत्यानाश कइने आऊ। मार मार के कनवा में से ना बहाय देबइ एकदम, जान लियो, पिलपिलाइ जाए। ई बुढ़िया त और बौरान मन करता हाथ से मारी न जियरा निकल जाए। आई है नैहरे में त मार के धइया आवत आहिन है। इतना घमंड में तोरे माई के, वाह। आ देखा, उठत तक नाई है, समधी नाई है। त का करे, आई बताओ अम्मा, का करे? तहार बिटिया आई जे तू काम छोड़ के चलिए वो घरे में बैठबू, नल्ली छनाए, पकौड़ी बने चापबू, काम ऊपर पर आई जाए, तो ऐसा हमार माई ना आई बा है जानू। तोरी नइये नाई बा, जांगर चढ़ा के बैठी रहै। मतलब तोहे पीड़ा होत, हमार बिटिया आवत है नल्ली छान देइत त तोहे पीड़ा होइ जात है, नल्ली छनाइ जात है त परहर परहर हमरी जान आधा तोहे चबाइ लइ जातू। अच्छा, हम चबाइ लइ जाइत है, बहुत देत हूँ ना। कत्ती कत्ता खेन करे नैहरे कनो इज्जत बा ई नाई। कवन आदत हौ अम्मा, तू हर पर का हमें गरियावत रहत हू। ओइसे तोहर करतब वही बा। एक जनी आह पानी दाना पूछी ना, लेहे आवत है ना आलू छोला, छोला, ले चला, छोला चला। उहे अम्मा के लेहे आई है, उघर घेलवन चला, छोला, दे दे तुरंत। चला। इनकरे सस नारद पतोह पावे से अच्छा ना बिना पतोहुओ के रहे होए तब आओ। लेकिन मर बेटा उहे न रह पावत, मर जात रह मेहरी बिदा ना। अला रात रह नदी गया, कब बियाह होई, कब बियाह होई, गाड़ी हरदी लग गा, पाई गहने के कऊ वहाँ कनी बउनी है तनी बड़ी के। या दुआर मुहार गन्हाता, यहाँ पोछा ओछा लगाई चमकाए रही। ई जवन साड़ी पहिने बना रेतत की जात, रेतत की भतार काटी।